हेलो, का हो करेजा? का हाल चाल है? ठीक है? काहे नहीं ठीक है? नहीं, नहीं, हमार तो ठीक है, तू आपन बताओ। अच्छा, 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 जानित है, जानित है, जानित है, तू यही मेर बतवाबो हमसे। कब्बो तू हमसे खुशी होके बात नाहीं किहो है। हाँ, जब होई तब मुँह फुलाएन रहबो। का कहती तोहार अम्मा? अच्छा, अच्छा। और भौजी? हाँ, हाँ, हाँ। अरे तू परेशान ना हो। अरे हमार पहले ठेकवा पास होए दो। 10 लाख के ठेका लिहा हम। और जिह दिन पास होइ गवा ना, करोड़ रुपया काम होई, करोड़ रुपया के। अच्छा। तुहका जवन कहबो, जवन जवन। हाँ, हाँ, तोहार भौजी जौन कहे तौनो, अगर ना गढ़ाई दे दिहन, तो हमार नाव गंगू नाहीं। ठीक है। हाँ, बस खाली सबर करो, जाइत है देखे हम। हाँ, जाइत है देखे। अरे होत देखो, रखो, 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 कोई फोनो आए गवा। वो जौन क्लाइंटवा रहा, गउँवा में बतावत रहा, पेड़वा देखावे। हाँ, ओके फोन आवत है, तनी रखो, हम बाद में बात करब उससे। हाँ, ठीक है, ठीक है। हेलो, का हो? कहाँ आवे के भैया? अरे मने केतना पेड़ है, कुल गिने उने है कि तेके ले चलो बझाए दो ऐसे। एक तो वैसे 20 साल से ठेकेदारी करी थे, लेकिन कब्बो मुनाफा नाहीं भवा। जहाँ गएन तहाँ बाझिन गएन। हाँ, तो तनी ढंग से गिन लो पेड़ वेड़ न भैया। हाँ, गिन के तनी तो बताओ। और हम आइत है, जहाँ कहो तहाँ आइ मिली। हाँ, हाँ। ठीक, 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 ठीक है, हम पहुँचित है भैया। हाँ, तनी चारों तरफ देख लियो कि कोनो समस्या तो नहीं है, कितना मोट मोट पेड़ है, कै पेड़ है, कितना बोटा बनी, कितना जलौनी जाई। हाँ, हाँ, तनी ढंग से बताओ देख के। ठीक, ठीक, ठीक है। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, आइत। रखो। चली भैया, आज अगर ई सौदा पटि गवा, तो मजा आइ जाए, हैं? दुनिया भर रुपया आइ जाए आज। तोहार पेड़ पूरा तो हम बेचवा दी थे, ठेकेदार का फोन कइ दिहन है। हैं? अब फोन ठेकेदार का हम करेन, उ आवत है। ठीक है, लेकिन अब हमें ई बताओ कि जैसे हम तोहार खेत जौन है पेड़वा बेचवाइत है, तो देखो भाई, हमहू गाँव में यहाँ कोनो बिजनेस तो किहा नहीं है। हाँ, हाँ, सही बात कहा तो भैया, सही तो बात। मने 10 रुपया जब हमें मिली, तब्बे तो हम कुछ कइ पइबे। बात तो सही है। बोलो काका, सही, मने झूठ कहित होए तो 20 जूता मारो। बतिया सही कहा तो, लेकिन जो पैसवा बताए रहा, हाँ। पैसवा हमें कम देखा दे, कुछ और बढ़वाई दे तो जो तू ही ले लो सब। अरे, तो हम कहित है कि देखो, तू पैसवा तो पाए जाबो, कोनो बात नहीं है। हाँ। पैसवा हम कहबे ठेकेदार से ना, तो हम 12 साल से वही ठेकेदार साथे काम करित है। नहीं तो तू कहि दिहो ना। अरे, वो जबनिया हमार कटी है ना, 12 साल से हम काम करित है। जैसे हमें 10 देख कहे है, हाँ। तो उनसे बताई दे, 12 लाख दे, दुई तू धइ लो, हम ना बोलब, तू कमाओ खाओ। तो ई बताओ, 12 लाख में हम सौदा तो पक्का करो, हम फोनो में उनसे तो के बताइबे के ना काका। तो हमसे 10 ही कहत रहे हो यार मर्दे। ए तो 12 कहे पहले ना। तो झूठ बोले कपटे लेत रहे हो। नहीं, नहीं, झूठ नहीं बोल, हम उनसे 12 कहा रहा, तब वही कहिन कि ऐसा है, पैसा ज्यादा हो जात है। तो उनसे काका से कहो कि कुछ घटवाए बढ़वाए लो, तो हम कहा देखो 10 तक के तो सौदा पक्का हो जाई। अब जस तू कहो। चलो ठीक है, सागौने तो ज्यादा है। हाँ। देखो, ई लाग है बा, हो लाग है। हाँ, हाँ। और गिन के हिसाब से दे दिया भाई, और का छुट्टी मिले, बवाल लाते राती के चोर चपाट काट लइहैं, तो दिक्कत पड़ जाई। तो देखो काका, ई लपटीस ना हुए, हाँ, ई हुए सागवान। हाली बिकातो नहीं है। ई हाली न बेच पैबो तू अपने जिंदगी में। हमार ठेकेदार बहुत एक नंबर ठेकेदार है। यही तो कह दे, दे दी, छुट्टी हो जाओ। या जुनिया जैसे कटी सागौनिया, तैसे 1 बजे, 1:30 बजे रतिया गाड़ी लेके लाद ले जाए, ना पुलिस, ना पुलिस, ना कुछ, ना कुछ। तब तो बढ़िया है। चक्कर ही नहीं है। और हियाँ छोट छोट ठेकेदार लेते ही ना है, परेशान हन। अरे तब उनके नींबू थैली भरे क्या का? होए का सागवन होए। तो बुलाओ ठेकेदार का आवे। अब फोनवा तो हम करबे किया नहीं, ठेकेदारवा तो हमारा उते होई। अच्छा। हैं? वह देखो, वह तो है। ठेकेदार हैं आवत। दिखात तो नहीं होई का? हाँ, देखो, ये आए तो गए ठेकेदार हो। आओ। नहीं, हाँ। का हो पोकन, का हाल है? बढ़िया मालिक जयराम। जय राम, जय राम, जय राम। इनके गड़िया देखेन तो ऐसे चिन्हियन कि ठेकेदार आइ गए। और बताओ। बढ़िया है। हाँ ठेकेदार, नमस्कार। इन्हें होई? हाँ, इन्हें होई, इन्हीं काका केर होए। अच्छा, अच्छा। झलरे काका हमरे गाँव बहुत बढ़िया मनई है। अच्छा, अच्छा। हाँ, इन्हीं केर सागवनिया हम बेचे कहत रहे। हाँ, तो वह हो। यहाँ हो, यहाँ हो। यहाँ पूरा, अरे, हियाँ से अग्गा मग्गा, हाँ। ये हुआँ तक का है। हुआँ तक? तब? अच्छा, ई हुआँ तक यहाँ हो? हाँ, हाँ। हाँ, है तो, लेकिन ये कोनो खास ना है पोकन। अरे, कुछो नहीं खास का, अब जब नियरवा जाके देखबो तब तो जान पड़ी। देखी तो है, कुल कितना मोट मोट सब ये बल्ली लगावे लायक है। तो ऐसी आओ ठेकेदार, हम बताई। बात ये है कि खास और खास न खास न देखो। हैं? यह कई खेतवा ज्यादा है, जौने से एकरे में पेड़वा ज्यादा लाग है। हाँ? और हम एक चूतिया बनाई देना ककवा के यहाँ। अच्छा। हम कहा है कि 500 रुपया पेड़ तोहार जाई। अब चूतिया हम लोग 1500 से, 1800 से, 2000 रुपया पेड़ बेचा जाई। तो फायदा हो जाई। तब हो, ई न देखो कि का, लेकिन पेड़वा गिनतिया देखो ठेकेदार, कितना बम्पर है। गिनतिया तो है। हाँ, मने हियाँ से हुआँ तक देखो, पूरा वही देखात है कि नहीं देखात? हाँ, देखात तो है, हाँ। और इनसे हम ये कहने कि जलौनी तुका न देवे। अच्छा। जलौनी अलगे चाप दीन जाई बेच के। हाँ, हाँ, ठीक है, हाँ। और सागौनी के बिचवा बिचवा में दूसरा पेड़ लाग है। हाँ। वो कत के होए? का करे, का जाई? दुई तीन ठो रे महान जोन है ना, धूप एक पेड़ है। सखोवा। सखोवा पाँच पेड़ है, यहीं बिचवा में लाग है सागौन। अब हम बताए नहीं है। हाँ, बताओ ना। हाँ, कुछ नहीं बताए नहीं है। अब हम तो कहते चलो मार दीन जाए। चलो, और दाम, लेकिन सेठ एक चीज है, हाँ? का बात? ठेकेदार। तू टेंशन न लेव। ये है कि देखो, हमरे लड़के बच्चे हैं, और दूसर उद्यम तो कुछ है ही नहीं कि हाँ, हाँ, वो तो है। तो यही में है, जब 10 रुपया मिले है, तो हम ये कहते ठेकेदार कि हमरो वही जुगाड़ बढ़िया से लगा दो। कमाई लो ना, हमें कौन दिक्कत है भाई? अब वो अबही तक के तो हम सोचा रहा 10 मा हो जाई, लेकिन 10 के 12 मांगत है। अरे चलो बैठ बतवाई लीन जाई ना। तब ठीक। कुछ हम कहबे, कुछ तू कहो। हाँ, हैं? हाँ। थोड़ बहुत कम हो जाए तो हो जाए, अपन कमाई तो मिलबे करी। हे काका, ई यहाँ आओ, ऐसी आओ तो, तनी हरियन आओ। बताओ। तो ठेकेदार वो हरियन हो, हमें बतवा ले दो। ठेकेदार से हम कहा रहा कि 12 लाख रुपया मांगत है काका। तो अब तोहार देखो कुछ घटाए बढ़ाए दो, नहीं ना ठिकाई। हैं? कुछ घटाए बढ़ाए दो। नाहीं भैया, हम घटाए ना पइबे। हाँ। 12 से 1 रुपया ना कम करो। अरे दुई तुहका कहबे किहन है। हाँ। तो भैया हम ना आए, हमें 10 चाही, तू चाहे घटाओ चाहे बढ़ाओ, तोहार घाटा लगे। यार तब चाचा हमार नुकसान ना हो जाई? तो हम का करी भैया, बतावे के दुई पाई जाबो कहते हैं, तो तू घटाई ले, हम 10, 20, 50 हजार जोन, हमसे का मतलब है, हमें 10 चाही। अच्छा ठीक है, तो हम कहते हैं चलो ओते में हम बात करवा देब तोहार। हम बात कराई दे भैया, हमें चाही जितना। लेकिन चाचा ये बताओ कि जोन तोहरे खेतवा बगलिया में है, वो केके हुआ? वह हमारे हुआ। हाँ। ये छुट्टी हुई यार। सब एक तरफा से लगाई दिया। लगाई दो। आए? हाँ, एक तरफे लगाई दो। तो ठेकेदार? हाँ भैया पोकन, हाँ बोलो। देखो कस लाग, पेड़वा ठीक है? पेड़वा ठीक है, कुछ खास कमाई नहीं है। हाँ। ऐसे कुछ कह दो कम करें। नहीं कम करत है का? अब ना कम करिए तब तो भाई मन कोनो दम ना है। देखो तो बार बार सब पातर पातर लागा, ये है चार छह पेड़वा जोन लाग है, यही में कुछ दमवा उठाई। और बाकी ये सब तो बेकार है, खाली थुनिया लगावे लायक है। हाँ, ये सब जलौनिया में जाए, जनते हो। काका देखो, तुका बेचे के है कि खाली हमें लोगन ना भैया, बेचे के खेत, पेड़ बहुत लाग है। हाँ। पाँव में से आर पारे लागे, ई ना देखो कि हमारे देवन बड़बड़ात है, हाँ। कि पातर पातर नहीं, बहुत पेड़ है। तो काका, जब तुका बेचे के है तो ठेकेदारों है, सामान्य लोहार सोनार इकट्ठा हो गया। सुन ले, तू तो जनते हो शायद भट्ठा बंद है। हाँ, जलौनी में जात ना, सब एकदम भालू गो है। अब भट्ठवो बंद है, तब जलौनियो ना जाए काका। हाँ, बस अब कोनो में रहने, कोनो ना जाए तो ई मचवा पार्टी, ई कुल तमाम बना काई ठौरे बन जाए ओका। अरे तो मने ये ठेकेदार होए कि ये बढ़ई होए यार, काका तू कवन मेर बात करत खड़े खड़े से बेच देख है। ई बतिया तो सही कहा। हाँ। तो भैया ठेकेदार, तो बताओ का कितना देबो? अब बताओ का? अब वही सुनो, वही 10 मइहाँ बिल्कुल एकदम रेडी है कि 10 दे दिया है। ना भैया, तब हम 12 से कम ना आई। ठेकेदार, हम तो ये कही थे कि ना तोहार ना उनके, एक बढ़ाई दो। तो भाई, अब तो तोहरे ऊपर अधीन है, जोन कहो तोन हो जाए, हम तो तोहरे जिम्मेदारी चलो काका, अब देख लो ठेकेदार, ये बात पर मान गए, 10 का 11 नहीं तो हमरो कहा सुन लियो, 50 और बढ़ाई दियो। ज्यादा हो जाए काका, बहुत परेशानी बढ़ जाए, जानत हो। वो 50, 11.5 कह दियो। तू ये बता। मजबूरी सुनावा गा है, ये का नहीं जान पायो? अरे भैया, तू बहुत रुपया कमाओ, मैं ना बताओ। यही सही तिया काका, इतना दिक्कत है ना कि ऐसे रतिया के रतिया पुलिस हवे चलत है। हाँ, ये तो है भैया। अब बताओ, अब बिकाई जा, छुट्टी पाई जाए, अब देखो, ये चोरे चोहारी नल्ला है, 2 लाख रुपया, पुलिस के चक्कर में 2 लाख रुपया तो खाली है। यहर वहर पुजाही देख परी। तो भैया, जौन कहा था, जौन तू ही वैसे हमार 12-15 परी जाए हमार। कहा तो चलो, तू हमें घाटा में न दवाई दिहो। चलो ठीक है, बिकाई जाए, छुट्टी तो ठीक है, मतलब ठेकेदार ना होए तो पेड़ गिनवाओ पहले पूरा, हम पेड़ चलो गिन डारा जाए। कोने तक कि कहाँ से कहाँ कितना है, ठीक है? आओ काका, दिखाई दो ना, पेड़वा गिन जाए। कुलिया आधा ज्यादा बाहर के तो गिनी गा है। अच्छा, ये बताओ काका कि ये हरियन तो तोहार होए? हाँ, हाँ। हाँ, और ये वाला के कहे होए? अरे, अपने भाई भाई खुद चल जाए, निपट लियो भाई। हाँ। दे देबे पैसा कौड़ी, हमें छुट्टी हो जाए। यहाँ काट लीन जाए? तब का होगा, तेरा का बेच पाई, भला हमार बिकाई जाए तो वही सतोई दुकान दोनों निपट जाए। तो भाई, हम अलग से पैसा की बात नाहीं है, जान लियो। सब एक जाई दियो। हाँ? जाई दे के भैया। तो काका, ठीक है। हे ठेकेदार, हाँ, हाँ। लाओ चली वहाँ नाप ली, देखी तो। हाँ? यार, मेड़ बांधा है इतना से यार। अरे, इनके भाई के होए। अच्छा। इनके भाई के होए। तो इनके खाली इतने है। ठेकेदार, जब तू मिलत है दबाए के, कौन टेंशन है, अलग से पैसा नहीं दिए का है। वही में यहाँ काथे काटे लो, लाद ले जाओ। तब अरे, तो ये के ककवा के, के भैवा के तब तो ठीक नाई बैठत है बहुत साल से। तब तो ठीक ये चाहे तो एक दोनों के यहाँ देके बाय लेते हैं। तब काम हो गया यार, काम हो गया। कहा तो मोट पेड़वा ना है, देखो कतरा मोट है, बताओ, देखो कतरा मोट है, तो नहीं है। हाँ, ये तो बस एक देखो, ऐसे सब पेड़वा है, तो आज भी पातर है। चलो, आओ चली, आओ चली ठेकेदार, ऐसी देख लो। देखो, देखो। अब इन्हों, ये यहाँ पेड़वा देख लो, इनके भैया वाला। ये वाला? हाँ। हाँ हो। तू काका वहरियन का पछवा पछवा लाग हो। यह हुए। अरे पछवा पछवा ना लाग रही। हाँ। पेड़वा हमार हो तो तू लाग रही हो। रुको, रुको, हम कहते काका। ये खड़खड़ी उखड़ी बन जाए। अरे नहीं ठेकेदार, मने इतना नहीं आप, नहीं आप पेड़ है। ना बतुआओ कर। हाँ, हाँ, और का अभी जानो जलौनी सलौनी भरे खाइए है। सब बेकार लकड़ी है, देखो तो बड़ा है या। तब। थोड़े थोड़े देखो। बेवकूफ समझते हैं, बताओ। या देखो या, या झलर मलरवा लाग है वहाँ। अरे अच्छा, चलो कटवा लीजिए कोनो मेरा। हाँ। अब जानो कि जुआ खेला जात है ना भैया, अगर कोनो मेर कटवाए लेके बस। हाँ, तो तो एकर नाप लो, और वहका नाप लो, और यही के एवरेज लगाई लो। ठीक। ऐसे कई पेड़ है मेरे के है। ठीक है, तो हम अब टेपवा तो ऊट नापो, ऐसे हम बताई देबे ना। काका, 20 साल से चलो, अब बेच दियो का, तब ओमा का अभी रहतो? 20 साल से है करके भैया तू। हैं? जब बेच दिन तब वही में अभी रहा करते हैं। नापो, नापो। का? 3.5 फुट तक है। 3.5 है। ये का करते हो? के हो तू भैया? हाँ? के हो? ये हमार पेड़वा का करते हो भैया? तोहार होय? हाँ। के कहत है? अरे हमरे पेड़वा हो भैया। यार पोकन तुहिन जानो भैया। अरे तोहार दिमाग तो खराब है यार। हमार दिमाग ना खराब है, ये बेचा है। हे काका, हे काका, हियाँ आओ तो, हियाँ आओ तो। ये बताओ, जब तू बेचे हुए का तू है तो ये कहते हैं हमार होय। पेड़वा काहे बेच डारे हो? अरे भैया, डारेन थोड़े तहार रहा बेईमानो, बिकाई गा, हमें पैसा तोहरे बाप का हुए कि बताओ? तब केकरे बाप का? हाँ? केकरे बाप का? हमरे बाप का हुए कि ना हुए? अरे तोहरे बाप का, हमरे बाप को बाप दुई होत है। हाँ? हाँ? दुई ना होते हैं तो आधा बात दे, ये महा देबो कि ना? हाँ? आधा बात ना देबे, जो हाँ? पैसा है, वो पैसा लगा के ले लो, ई पाए कन वो थोड़े रही, तो बिकाबे ना करत भैया, ई पाए कहीं बेच डाल। पूछो रहा हमसे। अरे भैया, ना पूछन भाई। पूछो रहा। हाँ? ठेकेदार, हम हमसे पूछो रहा। हम तो कही थे ना काहे ना पूछे? कि हम धीरे से ले इस तरह। काहे ना पूछे, बताओ हम्मा। हाँ। मामला बाज हो गया। हाँ, निकल लियो धीरे से। हाँ? मराई दो। बहुत दूर तक जाई बा। हाँ, निकल लियो। मराई रहा तो पूछे चाहिए, हाँ। पूछे चाहिए। हाँ। अरे भैया, धीरे से निकल लियो। हाथ गोड़ के तुरंत। हाँ? भैया, भैया, तू, अरे ना भैया, कौनो चीज अब्बे, तुम्हें जौन कसर बाकी है, जौन तोहर कसर पे निकाले ली थे। हाँ? रुकिया रहा। लोग जौन हो, आपन आपन बढ़िया बातचीत कइके कन्फर्म कइ लियो। हम एक भाई हन। ये महा बाझियो ना ठेकेदार। बिल्कुल हाथ नहीं डाले। हाँ, बाझियो ना बताइ दी था। हाँ, और इनका जौन कसर अब ये सब कसरिया निकाल लेबा बन के हम अब। पूछिन ना जाचिन ही, हम आया हैं पेड़ बेच डालते हैं हमार। हे भैया, सुनो यार, जात ना जनम। हम सोचे ना है ना कि तार थोड़े पेड़वा है और सागवान हाली बिकात उकात ना आई है, तो ई पर हम बेच डारेन, बेच दिहन और ओहिमे चार पैसा तू पाई जाबो। बेच डारियो, ई तो बतिया कहा तो मानित है। हाँ। ई बता, पूछे के तुम्हें चाही कि ना पूछे के चाही, हमें ई बताइयो। अरे का पूछी, हमार भाई हुए तो पूछे मामा का है? ई बताओ, का करे पूछी? का करे पूछी? हाँ। तो बेचिन ले तो रे, हिम्मत होई तो। तो दाव होई तो रोक ले। रोक ले भाई। अरे, तोहरे दाव होई तो देख। देखी तन के आई। अरे, देखब, कठुआई ना। अरे, उ जे आई, जेहू क लदवाई देबै। देखब तू लदवाई दे, बोले तो यह बना हो। हाँ। यह देखो बाप, नेकी बदी मिलत है। नेकी बदी का मिली? ई बेईमान है, बेईमान। बेईमान तो खुदे हो, तू कुछ नहीं जाते, तू काहे को अरे, दू पेड़ लाग है, तो हाथ पेड़ लेके का करिए का? बेईमान तो खुदे है। तो बेईमानी करे ऐसा तब भाई तो। बेईमानी करे, ज्यादा काबिल ना बनाओ। बेईमानी करे रहा तब भाई तो नहीं बताई समय हमसे ते। अरे, तू हमार भाई हो, सुनो, तू हमार भाई। हाँ। भाई हो तो सोचन हा, चार तह 10-12 पेड़ होई और हमार ज्यादा रहा, बस सथोई बिकाई जिन हमार कट जाई, बेईमानो तो तोहर कोई पूछबे ही ना करी। पूछबे ना, हमार पेड़ बिके ना चाही, बताई दी थन। और बिक गया तो ठेकेदारों का ऐसी तैसी कही रहा हम। हाय रे बाप, हमार ठेकेदार का करे? कही तो। बेचन हम पैसवा ले लिहन है। ठेकेदार से सुनो। नहीं यार, तो सुनो बताई। हाँ। गुस्सा न हो। हाँ, अपन पेड़वा गिन डारो, और जैसे 500 रुपया पेड़ बेचन है, वो हिसाब से ना ले। ना भाई, हम ना बेचब पेड़ वेड़। बेईमानो तो हमार भाई ना हो, बेच लिहन तो का होइगा, बेच रहा है। और लड़का तबियतवा खराब रहा, गेव रहा झाँके। तबियतवा खराब रहा तो हमरे मेहरारू तबियतवा खराब रहा तो तू गयो रहा। पैसवा मांगे के ना दियो रहा एको रुपया। काहे दे दी बेईमान, तो हमें दिए था कब? तो काहे दे दी? हाँ? काहे दे दी? हमरे बिटिया के तबियत खराब भा, गए झाँके। काहे झाँके जाई? त हमरे कामे ना आइबे त तोहरे आइबे हम। बताओ भाई होई के ना था? अरे तो तोहरे लिए बेचन है, अपने लिए नहीं बेचन है। तो हमार चीज ज्यादा काहे बेटा? तहार चिजिया हो, ज्यादा काबिल ना बनो। हमार चिजिया काहे बेटा बताओ? हाँ, ये बाप। हाँ, ये बाप ना, अब मारा, अब दिमाग ना खराब करो। दिमाग हमारा खराब कर दिया हुआ है। अपनी ना चलाओ। जतने ठेकेदार लौट गए हैं बेईमानो, उतने दिन पे, उतने तो हमारा दिमाग। तोहरे हिम्मत होई तो बेच ले, अब भैया इधर FIR करब हम। जा तू रुआ, हाँ। ना उखाड़ पाई। कही तो है। दब्बे तहार दिमाग ना खराब करो। अरे मुड़वा, हाँ। बीन पाई हो, एक ठो जाओ तो। मुड़वा बरवा तहार बिकवाई दो, बिकवाई। अच्छा, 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 हाँ, अच्छा, अच्छा, चली थे FIR करी थे हम। हाँ। जाई थे FIR करबे हम।